ए पांड़े, ए, हियाँ आओ, तका सुनो तो बताई, सनकी मटकी न का, हियाँ आओ, हियाँ आओ पहले। क्या हो गया मनफैला डार्लिंग, क्या कहना चाह रही हो तुम? जैसे कबो तो सुख से हमें घर के बहरे डंडिया जाए दीन करो। जैसे घर के चौखटा नाघब, तैसे कौआ यस काँव काँव करे चालू कर देबो तू। काव कहे चाहत तू, तका जल्दी कहो, हम तो पंचायत निपटावे जाइत है। सब अगोरत है हमें, तू है पता नहीं काव घटा रहत है हरदम। पंचायत वंचायत के चूल्ही भार में, पहले हमें ई बताओ कि मने यक्का ठो लड़िका हमरे है, ना दुई ना चार, और वका खत्ती तू लइ गए हो का 2 कुंटल के मेहरारू हिया दिया हो? कौनो और लड़किनी नाई भेटा, नहीं तो पूरे संसार भरे महिया यस तू बौराई गए हो पांड़े। अपने लड़कवा के साथे यह मेर करबो तू, आय? अकिल बुद्धि तोहार कुछ काम करत है कि सब चराई चली गए है? मारे लोप कइ दियो तो बुद्धि विवेक एकदम कामे नाई करत है। पता नाई कहाँ तोहार दिमाग रहत है। तो आज हम फोटो देखन तो हम हैरान कि बताओ, सींक घत हमार लड़िका और हाथी घत ओका खत्ती तू मेहरारू हिया दिया है। गलती से जो कहूँ बिछलाइ गिर पई तो हमार लड़िकवा अंग भंग होइ जाई। आखिर कुछ सोचबो बुझबो या पहल कि तोहार बुद्धिया विवेक धँसि गए है एकदम से। नहीं मनफैला डार्लिंग, कहाँ सोचती रहती हो उल्टा सीधा चीज। असल में नैहर दीन के ब्याह के लिए हमने बहुत लंबा दिमाग लगाया है, बहुत दूर का सोचा है। अच्छा, नैहर दीन अपने दूबर पातर हैं जनमतै से, वन्है मोटाए खत्ती दुनिया कौनो दवाई बची नाहीं जौन पियाए न डारेन हुए। तमाम डॉक्टर से सलाह मशविरा कै लिहन, लेकिन वनके देही पर मांस चढ़े के नाव नाहीं लियत है। ऐसे हालत में अपने नैहर दीन को मेहरारू बहुत तगड़ा चाहिए, एकदम जंडैल, दूरिया से देख कर बड़े बड़े के तोते उड़ जाए। यही नाते मैं मेहरारू इतना मोट देख कर उसका ब्याह तय किया हूँ कि जैसा नैहर दीन के सुरक्षा व्यवस्था में कौनो खलल न पड़े। बात समझती नहीं है। ऐसा हमरे पास इतना जमीन जायदाद, धन दौलत तमाम पड़ा है कुल एक लंगी ऐसे। आखिर केहू का करार होए के चाही ओकर कुल देखभाल सुरक्षा व्यवस्था के लिए। तब मैं ऐसा किया हूँ, ऐसा बुरा घाइया थोड़ा फैसला ले लिहे हैं मारे, हल्के में लेती है तुम हमको। सुरक्षा व्यवस्था के तेल बेचे, जौ मेहररुआ नैहर दीन के ऊपरा फिरंट के कहियो, तो तू थाम पैबो? जियरा लई लेई वनके, जाने कि नहीं जाने? और जो गलती से एक आध झापड़ मार दिहिस ना, अरे तो 15-20 ढुनमुनी खइहे, 4-6 रोज होश ना आई वनके। चले है उल्टा पलटा बतकही बतुआ, वो दुइनो तरफवा सोचा करो ना। ऐसा वो मेहररुआ अगर दुनिया के लिए चंडाइल रही, तब घरहू महिया तो वही में रही, आय? के थामी वका जब रिसही पर जाई तो? एका नहीं सोच पाओ रहा? तो हम्मे तो तू थामी नहीं पावत हो, अब वह मतना जंडाइल गरार मेहरारू का के थामे, गाँव भरे बोलैबो का? हम एका कुल कुछ नहीं जानी, ऊ बियाह न होई हमरे लड़का के। बस, चाहे हमार लड़का 4-6 साल और रड़ुआ रहे, लेकिन वह लड़किनी का हमरे घर में नहीं आवे के। देख सुन के हम जीते माछी न लील पाई पांड़े, एका तू दुइनो कान खोल के सुन लियो, और नहीं फोन कई के तिवारी का आजू ही मिनहा करो हमरे समाने। गजब के मूर्खता वाली बात कही तुम करने लगती हो कभी कभी मनफैला देवी, हैं? जैसा सोसाइटी के बीच में हम जबान दे चुका हूँ, दिन तिथ सब मुकर्रर हो चुका है, अब अंगूठी पहिरावे वाला टेम आइ गया है। अब हम ब्याह कैंसिल कर पाई? ना, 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 ई संभव है या नहीं है। कहू लड़किनी के बाप का ऐसे फोन करके मिनहा कह दे कि तोहार बिटिया मोट है, हम ब्याह है न करब, तब बाकी ई उचित है? हैं? दुनिया के हम पंचायत निपटावे जाइत है, अब अपने हम यह मेर के काम करब, तब कैसे बात बनी? उल्टा पलटा बात न करो मनफैला। जैसा मेहररुआ जब उनके मोट आइ जाई, तो कुछ तो ओका देखियो के वो मोटाइ गई है नैहर दीन। वकर कुल का चिंता तू छोड़ दियो। अब दूसरा बात है कि जैसे नैहर दीन खुदा आपन देख सुन के बातचीत कई के फाइनल किहिन है, हम उनके साथे कौनो जोर जबरदस्ती नहीं किया हूँ। और जब वन्हे कौनो दिक्कत नाई बाय, तब तू काहे पुरसा भर कूदत हो बिला जरूरत के? जवन हुअत है तवन हुए दियो, नहीं तो बियाह गवन ऊपर वाला मुकर्रर कई के तब पठावत है। हमरे सब तो खाली माध्यम बन जाइत है बस। और एक चीज, जैसे तिवारी के पास 100 बीघा से ज्यादा भुई है, तमाम बगिया बीरव है, धन संपदा है, खूब ले ले, यक्का ठो बिटिया वनके है। अब थोड़े मोटिन तो है, कौन लकड़ी थोड़ा हो कि बढ़ई बलाए के दुई बसुला मरवाई बा पातर होइ जाए, उमहन समय लागी। बैठे बैठाए करोड़ों रुपए प्रॉपर्टी मिलत है, ओका नहीं देख रही है, यक्का चीज लेके उड़ी है बिला जरूरत का। मोट वोट पर ना जाओ, कि मोट मनई मनई ना हुए। अब दोबारा ई बात जबान पर न लाइब, हम एकदम फैसला कर चुका हूँ, बियाह उहे करूँगा चाहे जौन कुछ हो जाए। अरे नैहर दीन अपने पसंद किहिन है लड़की कहिया, हाँ, सही कहा तो कि यह झूठे बोलत हो तू? हाँ, तब मने का, बला पूछ लियो नैहर दिन से, झूठ बोलत होई तो। बलाओ नैहर दिन का, कहाँ बाटी भाई? का कहत हो बप्पा? तू अपने माई नहीं बताए पा रहा कि वह लड़की नहीं का तुही पसंद किया रहा? तो बिना मतलब हमरे खोपड़ी तांडव करे शुरू कर दीने बिनाई बिनाई। बताओ या नहीं कि तू का दिया के सुनी का पसंद किया रहा, बातचीत करके फाइनल किया अपना? नहीं बप्पा, जैसा हमार कहे के मतलब ई रहा, जब केहू के लड़किनी दिया की कहते का इनकार करब उचित तो है नहीं, यही नाते हम जैसा इनकार नहीं हो पायन। अब जवन सुरक्षा व्यवस्था वाली बात तू किहा है, तो कमने वन्हे हमें हरमा तो ना धक नहीं है। दुआ जून के खाना पीना अपन बनाए दई दिन करे खाए, अब सोवे और कौनो टहल तो घर में है नहीं अपने। तब यह हाल में अब हमरे देहिया दसवा के हिसाब से थोड़ा मोट तो बाटी, लेकिन हमरे संकोच के मिनहा नाई कर पाएन, काहे झूठ बोली तुमसे। अब तेका गाभिन बात न बतुआते हो तब बहुत नीक रहा तू नैहर दिन। तो बढ़िया होशियार हो तोहरे महतारी पुप, हम ही तो ठो बौरहा हन या घर में। ले कहानी बतुआ, इनकार नाई होय पान। मैं तोहरे मथवा क्यों कच्चा धई के तुमसे जबरदस्ती कबूल करवाइस रहा, हैं? अपना देख सुन के तू सब कुछ फाइनल किया हो, तब का नौटंकी बतुआत हो बिना मतलब के? ना ना बप्पा, बियाहवा करे तो हम अजुआ इनकार नाई बाटन, बाकी जैसा बकरिया साथे जब फोटो फाटा हमार सब खींची हैं, का सोशल मीडिया डरी हैं, तब दुनिया काव कही बप्पा, हैं? अब कहूँ जब ओकरे साथे बाजार हाट हमें जाए के पड़ा, तब सब देख के हँसी है कि ना हँसी है? तू अपना ही सोच लिया, जैसा सोचे पर बात मिठात है बप्पा। अब कुछो घर में बंद कइके तो नहीं हम राखब नहीं, कहूँ ना कहूँ शादी ब्याह काज प्रयोजन में साथे जाए के परी बन के। तब वह हाल में हम उनका लड़िका लागब कि आदमी लागब, पहले का बताओ तू हमें। फिर सार वह बौराहपन वाला बतकही चालू कर दी मतिमंद। अरे सारे बुद्धिहीन, रेलगड़िया में 20 डिब्बा होत है, बड़ी भारी होत है, हजारों टन का। ओका यक्के मनई तो हाँकत है कि 10, 20, 50 मनई लागत है, ओका बीट के भिड़ के जात हैं सब है। जैसा वो केतना मोट टाट बड़ी हुए, हैवी हुए, वैसे तुहें का लेला देखे? बोली तो तोहरे मेहरारू, हैं? तोहर खाना कपड़ा समय से तुहें दिया, जौन कहो तौन करे, और का चाहत है तुहें? अब जब जौन राही बिराही वाला बात करत हो, कहूँ लइके जाबो, जे केहू ओकरे ऊपर हँसी, त का अपन जीव जिंदगी नाई प्यारी है? अरे उ जब यक्का हो घूंसा मार देस खींच के, तब पड़ा रहिहैं, कोमा में चला जइहैं ते। बात का समझो भैया, हमें तोहरे सुरक्षा के ढेर चिंता रहत है। तू दूबर पातर हो ते का सब तुहें हल्के में लइ लीन करत है। अब जब तोहरे साथे एक ठो बढ़िया गरार के मेहरारू होइ जाई, तब तुहें केहू हल्के में नाई लेई है गाँव भरे में। समझो या का? उ तो कुल ठीक तू कहत हो बप्पा, जैसा दुनिया से उ हमार सुरक्षा करी, लेकिन वह मेहररुआ से हमार सुरक्षा के करी? हद भय नहीं का, हैं? हम अपने लिए बॉडीगार्ड थोड़ा राखब कौनो कि वसे हमें के बचाई? बताओ या का हमें? तू ठाड़ रहबो 24 घंटा हमार रखवारी करे खातिर? यह बात के खाली जवाब दे दो, बाकी हम ब्याहे खातिर इनकार न आज हन न काल रहन। ना, ना, ई तो तू गलत कहत हो नैहर दिन भैया। कैसा मेहरारू चाहे छोट हुए, चाहे बड़ी हुए, पातर हुए, चाहे मोट हुए, वसे तोहार सुरक्षा खाली वही नारायण कर सकत है, बाकी केउ नाहीं कर सकत यह धरती पर। यहाँ एक से एक पहलवान दहिंगा धराशाही होइ गए मेहरारू चक्कर में आइ कर। जवन मेहरारुआ अपने मनसेधुअन का डराम में भरिन है, काट काट छोटवार छोटवार पीस में करंट लगाए के मारिन है, सांप के जहर से कटवाए तब तक मौत भय है। ते कुछ बहुत ढेर दहिगर नाई रही, तमाम टीवी में खबर आवत है, ओका कोई देखता ही नाई है, पता नाई काहे ऊपर है ऊपर तो लौटत हो। ऐसा मर्दे के जीव लिए खरती मेहरारू बहुत ढेर जंगरई थुआ जरूरी नाई है भैया। निगहिया से मार डारत ही बहुत मिली तब। एका कुल तू समझाओ, जवन पाई गए बाटे अपन भर अकवारी के मेहरारू, वही से बियाह गवन कर लो, सुख से अपन जिंदगी जियो। बहुत ढेर तू 13 9 22 न बढ़ाओ हमें, न तिल्ली न बीसी गढ़ो अपने माई के साथे मिल के, हमें सुख से जिए दियो, जानो ना जानो। अब जब तोहरे खोपड़ाई में कुल खुराफात बहुत ढेर कुलबुलात हुए, तो चलो पेलई काका के लगे, वहीं चिरौंजी बाबू बैठा है, वह सब मिलकर तुम्हें समझाए दे हैं, तोहार डाउट हो जाए क्लियर। जानो, दोबारा यह सब सवाल का जवाब गजोधर पांड़े न दे पाई हैं। तुम्हें बियाह करे के होए तो कह लियो, और नहीं तो 32 साल का होइ गए बाटे, 4-6 साल और बीत जाए, ओकरे बाद तू बियाह दिखाए लगबो। जानो, तब तो तोहार बियाहवे न करी। हाँ, तो कुछ सवाल हमरे दिमाग में है, जौने के जवाब हमें नाहीं मिल पावत बा कौनो मेर में। चलो, वो नहीं सबसे एका फरिया जाई हम। काका, मैं देखा तो का सारे बउरहा के, ई सार कहत है कि लड़किनी बहुत मोट है, तो हमसे बियाह कइ लिया तो हमरे जीव का खतरा रही। मैं देखा भी है इनके सार के बकलोलई, इतना मुश्किल से इतना बढ़िया रिश्ता मिला है, अब वहू पर ये ससुर तिल्ली न बीसी गाँठत है, अब का करी इनके काका? लड़किनी मोट टाट है तो तोहरे जिंदगी खतरा है। तब जवन बात बतुआने हो नैहर दिन, कौने दुनिया में जियत है भैया? आजकल के जुग जमाना में देखावा बाजी के सिस्टम चलत है। तो जब घर के परिवार बढ़िया खाए पिए तंदुरुस्त भरा पूरा रहत है, तब सोसाइटी में देखे वाले जानत है, सोचत है कि इनके घर में पर्याप्त खाए पिए के इंतजाम है। जब खाना खुराकी के बराबर ध्यान राखत है, यही से इनके परिवार बढ़िया खाए पिए तंदुरुस्त है। और दूसरा चीज, जैसे इतना बढ़िया बलिष्ठ मेहरारू तू पाई जात बाटे, पूरे ग्राम सभा में तोहरे किनारे लागे के हिम्मत न करी। बौराहपन वाला बात बतुआए लागत है तू यार। तू बहुत नीक करम किहा होई अपने जिंदगी में। पहिले जन्म में कौनो नीक करसी टारे रहो, तब तोहारी मन मांगी मुराद पूरी भय। नहीं कहाँ केहू का अहमियत संजोग भिड़त है जल्दी से। अब एकर तुम्हें खुश हुए के चाही, तब तू बिला जरूरत खपड़ी पीटत हौ। हाँ भैया नैहर दिन, बात का गंभीरता समझाओ। जैसा तू पातर चीतर हो, तोहरे तो परा चीत यस लाग है। पांड़े जी तमाम परिश्रम किहिन, लेकिन तोहरे देह मांस नाई चढ़ा। तो यही नाते हमरे सब का बहुत सोध के गरार मेहरारू से तोहार बियाह कराइत बा। ये दुई माह से एक तो मजबूत रहेन का चाही, तू नाई हो पाओ तो तोहार मेहररुआ तुहे मिल गए बा। तोहार जान लियो कुल अब बीसौ नह घिउ मा रही भैया। बाय काका, तोहे सब हमार बात समझत नाई हो। ऐसा हमें चिंता यह बात का है कि हमरे पूरे देहि में जितना हम मांस है, ओकरे एक ठो हथवे में ओतना है, वैसे फजले हुई कम नाई हुई। अगर कहूँ रात बिरात नींद में रहे, ना ध्यान दे पावे, करवट ले लिए, तो हम तो पापड़ बन जाब। बिना कुछ केहे धरे खर्च होइ जाब हम काका। यह कुछ सोच सोच तीन रोज से हमरे उंघाई नाई लागे काका, बहुत चिंता में हन हम। जा हद भनई का, केहू के तरे दबा के मरत थोड़ा है, कौनी मेर बतुआत है तू? जैसा अगर तोहार कागज पुर्जा पोढ़ बाय, तो भैया रहबो सकून से। और जब कागजै फाट गए होई, तब तुहें के बचाए पाई? तब तू हथवा गोड़वा जो तोहरे ऊपर आ धइ दी, तबो तोहार सांस फूल जाई, मर जाबो तू। बात का समझब, एका कुछ बिना मतलब अपने दिमाग में ना पालो, उल्टा पलटा बात कही। बढ़िया सुनर मेहरारू पावत बाटे, बियाह कइ लियो। अब होइ सकत है कि जैसे मेहरारू पाए जाओ, ओका देखिन देख के थोड़ बहुत मांस तोहरे देही चढ़ जाए, यह तो होइ सकत है। तोहरे तुहूँ गरार होइ सकत है, कुछ हैरान थोड़ा है। ढांचा प्लान तोहार कुल बनाए बाय, खाली मसुइया मसुइया तो चढ़े है। वो मेहररुआ आई, तुहें खवाए पियाए के तंदुरुस्त कर दी, तू चिंता न करो। यह तो हमहू एका सारे के समझाई थे, लेकिन कुछ मनही का नाई तैयार है बौरहा। अब यह है नैहर दिन कि जवन हमरे सबका समझावे रहा, तवन तुहें दिहन समझाए। अब आगे तोहार जस मन माने तस करो। अब बाकी जहाँ तक रही बात मेहरारू से मरे के खतरा, तो भैया खतरा से आदमी दूर रहत है थोड़ा है। चार कसी दूरे रहो ना, बहुत ढेर न चेरे ओकरे रह के चले आपन, और का करबो अब? जहाँ से जीव का खतरा रहे, तहाँ से आदमी का होशियार रहे चाही हरदम। थोड़े दिन शुरुआत में तकलीफ होई, ओकरे बाद आदत में आई जाई का कुल। बात का समझाओ। ऐसा तोहरे दिमाग में अगर बहुत ढेर डाउट हुआ, तो जाओ मिल भेंटाया आओ अपने मेहररुआ से। अब तो कुल फाइनल होइन गए बा। जाओ मिल भेंटाए लियो, बात बात कही आपन कर लियो ढंग से, घंटा 2 घंटा आपसदारी में थोड़ा सूत सलाह भिड़ाए लियो, तोहर अपने मेहरारू तो हुए। जाओ, जाओ प्रेम से मिलकर बतुआए के कुल मेर जब संतुष्ट हो जाए, तब आयो, तब पांडे जी से कहो, तब आगे का दिन तिथि मुकर्रर करिहैं। ई बात बहुत पता के बताइन है काका। नैहर दिन तू चारपहिया ले लियो हमार, स्कॉर्पियो करी कनी। अब प्रेम से जाओ, उससे मिलो भेंटाओ, अपन बातचीत करो। तोहरे खोपड़ाई में जितना डाउट है, ओका घंटा, 2 घंटा, 4 घंटा बैठ के क्लियर कर लियो, ओकरे बाद आओ, तब आगे के बात कीन जाए। ठीक है भैया? लेकिन केहू के लड़किनी देख सुन के यह नियत बात नाई सोचे चाही। अब तू ही मोटाई जाओ, 3 कुंटल के होइ जाओ, और तुहें केहू कहा यही मेर के, तब कैसे लागी? बात का समझाओ, जाओ प्रेम से, जाओ, जाओ, गाड़ी ली, चाबी टांगा है खूंटी में हमरे कमरा में, और अलमारी में से 10,000 रुपया ले लिहो। कौनो मेर में ई न लागे कि तू कमजोर मनावत हो, समझो? जाओ। हमार मन तो नाई रहा, मतलब तू कहा था बप्पा, तो तोहार बात नाई टारा। जाए था तब जस होई तब बताई बाय के। गजवाधर पांड़े उड़द चिरई के चूतर देख के चिन्ह लेत है कि कौने डारी जाए कई हगी। ससुर नहीं के बहल्ला, हमें समझावे चले है, ना हम बाप होई तोहार। ना, ना पांडे जी, एक बात तो का तुहें माने के पड़ी कि लड़किनी ढेर गरार है, बहुत ढेर वजन है वकर। नैहर दिन वकरे दसइयों हिस्सा नाई बाटे। लेकिन अब जस है तस है भाई, जकरे साथे भगवान जोड़ी बनाए के पठाए हैं, तकरे साथे गुजर बसर होहिन का परत है। ठीक बा भैया, यसे आगे क कहानी देखेउ अगले भाग मा। और वीडियो अगर सुन्नर लाग होय तो ओका लाइक करो, कमेंट करो, शेयर करो, और हाँ, चैनल सब्सक्राइब कइके घंटी का बटन जरूर दबा दीन करो, है ना? जब अगली कहानी आवे तो खट दे सीधे तोहरे मोबाइल मा जाए को मिले तुहें, ठीक है? हम लोग चलित है, फिर मिला जाए अगले पार्ट में। तब तक प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो। चलित बा, जय हिंद, जय भारत। हाँ बाबू, जैसे वीडियोवा लाइक कइ देबो, कमेंट कइ देबो, या पहाड़ हाइप दइ के एकर रेटिंग बढ़ाइ देबो, तो कुछ दाम नाहीं लागत है। हमरे सब इतना मेहनत कइथे तो कुछ तो हमें सबके तेका मान सम्मान राखे के चाही तुहें सबका। तब अगले भाग में जबरदस्त स्टोरी बनावा जाए अगली बार।